सारा चीज के व्यवस्था कइले गएन है। बस खाली कहूँ से पाता ले आई गन्ना के, बनाए डारी बढ़िया, चटिया बांध के नहाए धोए, कोई समस्या होत है मेहरारू। यहाँ इकट्ठा हो जा। हे, सुनो। हाँ, बताओ। एक बता। अच्छा महीना होइगा, कोई ठगेउ नाई है। घर में नमक तेल बरान है, का आपन मांस बनाइ के धई दी? तूका तो कौनो चिंता रहत नाई है। अरे भाग्यवान, तूका तो पता है कि हम निपरिहा मनई के नाई ठकित है। अब जब तक कोई लालची, गद्दार, मक्कार, धन्ना सेठ न मिल जइहैं, तब तक हम कसके ठगबे? तू रोजे यही कहत हो। सुबेरन घर से निकर जाइयो, संझा कहिया हाथ हिलौते चला आई हो। आज जब ठग के कोई ना लइके आए तो घर में घुसइ ना दियब। अच्छा ठीक है, हमें निकरे देउ अपने काम पे यहाँ। एकदम जिंदगी नरक बनाई दीन। हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय गंगा माता, जय जय श्री गंगा माता। अरे धीरे बहो रे गंगा, धीरे बहो रे, जल में डुबकी लगा, धीरे धीमे करो रे। इनके दिन एकदम तंग कर देते हैं, हेरत हेरत हम मेटा जाए थे, केका पाए जाए, बस हम चौंके एकदम चाप दे दे के। हैं? ई तो यार कपड़ा देखात है। ए बाबा तो नहात हैं हो, अउ के होए? तो बाबा अपने मंदिरिये के देखात हैं, लाव इनहीं के यहाँ। आज हम लेई ठग, और आज पहिला काम हमार हियाँ चालू होइ जाए 2 महीना बाद। शाबाश बेटा। गउँवे के बबुआ होए तो बहुत लालची आदमी है, पूरा धन इकट्ठा करे है, मंदिर जितना चढ़त होए सब ई लाए लाए धरत रहत है। आज ऐसे हम मार दी जुगाड़। अरे, पकना ठगहारवा, हमार कपड़वा लिहा का करत? हाँ? ए पकना, अरे हमार कपड़वा लिहा का करत? धर, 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 धर। अरे महाराज, मने हमरे होते हुए तोहार कपड़वा भुइयां में धरा रहा है। बात तो सही है। हमरे देखे ई बर्दाश्त नाई भवा, यही से ना हम उठाए लिहन। अबे साले। अरे तू तो ठगहार है। धर, धर हमार कपड़ा धर। जब आर कहूँ ठगहारी कर। ठीक है, ठीक है, ठीक है महाराज, ठीक है। दुनिया के ठगहार के जाने कहाँ चला आवत है, भगाई ना तो के जाने का कइ डारत। आखिर ई बबवा हम भगावत काहे रहा? आज हम लुकाए के देखी तो का मामला है। साला जैसे कपड़वा छुएन तैसे चिल्लाए उठा कि भाग, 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 भाग। का बात है? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ए राजा जी। अच्छा, अब समझ में आवा हम्मे कि बबवा ससुर काहे भगावत रहा। तो सोनवा के सिक्कवा अपने बरबा में बांधे रहा, जटवा में यहाँ भैया। इनका तो कौनो दिमाग लगाए के, बुद्धि लगाए के हमें ठग लिए के पक्का है। ये दुनिया ठग ठग लावत हैं, अब ये परे पोकन के चक्कर में। अब हम हियाँ से धीरे से निकली और जुगाड़ बनाई कि बाबा का ठगा कौन मेर जाए। बाबा तो हम छोड़ब ना। बस, बस। पैसा हो गया। मस्त। अरे राव। हरे राम, हरे राम, हरे राम। राम, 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 राम। अरे महाराज, पाए लगी। अरे, अरे, पोकन, अरे, तू तो अब्बे नदियो मिले रहा, यहाँ अचानक कहाँ से आई हो? महाराज, बहुत कष्ट में यहाँ हन, अब हम जान लियो। जब से हम तुसे मिलेन है, तब से हमार जीव बदल गवा है महाराज। का समस्या है? समस्या कुछ नहीं है महाराज, हम ई सोचते हैं कि हमरे यहाँ चलो और पूजा प्रतिष्ठा कइ दो और पूजा पाठ कइ के हमहू के यहाँ अपन चेला बनाइ लो। अब हम तोहरेन शरण में रहा चाहित है महाराज। अच्छा, दूर हो, दूर हो, ठगहार मनई, दूर होके बैठो। महाराज, बस यही तो इतना दिक्कतिया है कि हम ठगहारी और चोरी ये सब छोड़ा चाहित है महाराज। हमार जौन है चोरी ठगहारी से मन भरि गा। अब हम चाहित है कि शरण शरण में तोहरे आइ जाई। नहीं तो ठगहार मनई अचानक कैसे के मन बदलि गा? अच्छा चलो ठीक है, कहत है तो। अच्छा तब ठीक है, ठीक है, जब तू कहत हो तो तुका आपन हम चेला बनाइ लेबे। तब महाराज चलो अब, और चलो पूजा प्रतिष्ठा कइ के और हमरे घरे चल के पूजा, हम दोनों परानी आपके भक्त हो जाबे। बस चलो हमरे यहाँ पूजा प्रतिष्ठा कइ के और हम्मै अपने चरण में लगाई लो महाराज। अच्छा, तब ठीक है, ठीक है, अभी तो हमें एक महीना नदिया लागी पूजा करत, ओकरे बाद में यहाँ मार्च में हम मिले 18 तारीख के। चलो। महाराज, इतना दिन टारे देते हो, यह दिन कोनो नीक दिन है? वही दिन अमावस और चतुर्दशी दोनों है। अच्छा। और वही दिन अपन प्रोग्राम रखो, आए के हम कह देबे। ठीक है महाराज, लेकिन अब हमें मुक्ति दिवाई दो महाराज, ये सब काम से। मुक्ति मिल जाई, मुक्ति मिल जाई, वही दिन रखो। ठीक है महाराज, तो हम व्यवस्था में लागित है महाराज। हाँ, हाँ, ठीक, ठीक, व्यवस्था में लागो। अच्छा महाराज। चला ठीक है, ठगहार का ठगहार मिली के। मने हमसे चतुर चालाक, इनके तो बहुत डबल तिबल खर्चा कराई, परेशान काहे होत है। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। ओ बच्चा, वो कौन हो भैया, आई गए हो? ओ बच्चा पोकन, आइ गएन भैया। हाँ महाराज, बैठो, आइ गयो, बुलाइत है। जय हो, जय हो भोलेनाथ। बुलाओ बच्चा, बुलाओ पोकन का। हाँ, हाँ। आइ गयो महाराज। हाँ, बच्चा, आइ गयो। महाराज। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अरे बाबा के यहाँ कुछ दिहो बानी बात। बाबा बैठो, सीधे भोजन करो। हाँ, अब तैयार है। हाँ। बस, बस, तो अब महाराज सीधे भोजन पाओ। हाँ, तब, पानी पत्र अरे, जैसे, ठीक है, ठीक है, तब लाओ। तब लाओ बाबा के यहाँ परसो। बाबा, तोहार आज रहा समय आवे के। अच्छा। तो हम चार मनई का और बुलाए रहे कि जैसे अब दीक्षा लेबे तो भोजन पाइ ले हैं। तो देखा नहीं, बुलाओ तो सबका बैठा दो, साथ में हो जाओ। अच्छा, सब आओ। अच्छा। आ जाए तब की तो भोजन में पावा जाए। हाँ, हाँ, तब आ जाए तो। ठीक है, जाओ तू निकालो। हाँ, बैठ जाओ बच्चा, एक किनारे, यही बात। हाँ। भाई बच्चा। जय गंगा माता, बच्चा गाड़ी से कल्याण करो, सारा दुख विघ्न दूर करो। खाओ, खाओ, खाओ। चलो। धक्का लगा परी बाबा। आए बच्चा, चार बोरी थोड़ा बेसी होइगा। महाराज बैठो। हाँ, लाओ बच्चा, अपन सब सामान वगैरह लाओ सब। तो महाराज जी जो बताए रहा तो सब तब ले आए नहीं। अच्छा, तब ले आओ, लाओ धरो इठे। अच्छा। हाँ। लाई सर। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ये महाराज फूल पाती। अच्छा। और देख लो, सब सामान छुटई ना चाही। महाराज जो कह रहा कपड़ा लत्ता हो, मेवा मिठाई मान है। अच्छा, अच्छा। शांत रहो, शांत रहो, सबका मिली, परेशान ना हो, तूफान ना मचाओ। अरे बाप रे, अरे बाप रे, का होई गवा? ये रे नहीं मिलत है। कहाँ चला गवा? ए, कहाँ धरे, कहाँ धरे? हिया, हिया, हिया। हिया, हिया, हिया। का होइगा? ए, हिया हो तब बताई। ये बताओ, पूजा खातिर तो फुलवा आवा है, तो धरा रहल आए दिहन बाबा। और जब कपड़वा मिठाई आवा, तो दिहन। और सोनवा के सिक्कवा का होइगा? तो बड़ा महंग नुकसान होइगा। अब हम का करी, कहाँ जाई ये? बहुत नुकसान हुआ, सोने के सिक्का का है, उनका मतलब पूजा पाठ करके लेके आए, वहाँ उनका पूरा पहनना सीधा। और तू लाई नहीं अपने हाथ में। का होइगा? का भा बच्चा? अरे बाबा, सारा सामानवा धरा है, जहाँ लाइन रहा है। हाँ। अब लाइन रहा बाबा, सोने के सिक्का पूजन लागत नहीं है। हाँ, हाँ, बताए ना होते। अब वो का सोनवा के सिक्कवा लेके आए, हके जाने कहाँ धइ गए। अरे बाप, हम तो लुट गए, बर्बाद हो गए। अरे धरे ध्यान तो हमार के जाने का होई, कोनो चुराई ली। अरे हेराई गया, लुट गया, बर्बाद हो गया, चोरी। अरे का हो गया, का हो गया? बाबू, हम लेके आए ना पूजा खातिर सामान, या महाराज हइये, महाराज लाइन नहीं रहा। हाँ, हाँ। लाइन ना पूजा का सामान, वही लेके, वही लेके। सिक्का लेके आए ना बाबू, अब वो का जाने कौन चुराए लेगा, धरे पैसे। तो क्या लगेगा? ये बताओ कि यह सबसे पहले क्या हुआ? सबसे पहले तो बाबा आए हैं। बाबा आए हैं? हाँ। तो ऐसा भैया, हम लोग का देख लो, तलाशी ले लो। हाँ, तलाशी। है, सबके तलाशी हाँ, भैया, ले लो, ले लो। अच्छा, पाँच पाँच सिक्का रहा बाबू। देख लो, तलाशी ले लो भैया, हम लोग तो कुछ नहीं। तो ना। खाली खाना खाने बस। नहीं, भोजनवा तो आप सबे करबे के। हाँ। भैया, बेइज्जती करवावा था बाबू, तलाशी दे के। बाबू से तो ले लो तलाशी, बाबू तलाशी में पहले आया। हाँ, हाँ, ले लो बच्चा, ले लो। बाबा, तलाशी तो कोनो नहीं है। हाँ, हाँ, कुछ ना है बच्चा। बाबा, बुरा ना माने, लेकिन तलाशी दे दो बाबा। नहीं, हमार बहुत, अब का बताई, 10 मनई के बीच में इज्जत तो जाता है, धर्म जाता है, धर्म जाता है। खड़ा। चलो बाबा, तलाशी दे दो, तलाशी दे दो। बाबा, बाबा, कुछ धरे तो नहीं हुई है भैया, कहूँ नहीं धरे है बाबू, बाबा। अरे बच्चा, तो ये बरवा देखा, बरवा बहुत कचाका बांधे है बरवा। बाबा, यही तो नहीं है। देखो तो। आए बाबा। अरे यार, पीला। भारी मिस्टेक हो गया सर, एकदम बलंडर हो गया। यार, ये तो बेइज्जती करावत है। देखो, यहाँ देखो, सोनवा के सिक्का सब। बेइज्जती का कहीं से बाबा को तो पकड़। कहाँ बाबा चलियो? अरे तो का हम ही नहीं जानत रहन कि इतना बड़ा तू चोर डकैत निकल गयो। अरे ना, ना, भैया। बच्चा। हाँ। बाबा रुको। और यह कहीं ना चाहिए बाबा। तीन, जकरे घरे चार, पूजा पाठ करे जाओ, तकर सोनवा चुराए। हाँ, चौथा अरे हुआ है। तो कहीं में ना चाहिए बाबा। बाबा। अरे बच्चा। बाबा तो हम तो कहते हैं, बाबा नहीं, नहीं मारे, खा, मार, मार, मार। अरे दादा, हे प्रभु, हे प्रभु, दया करो, दया करो। अरे यार, ये तो हम होशियार निकल यार, फंसाई नहीं का हम कहीं यार। अरे दादा। अरे हियाँ आओ। देखियो, हमार ठगहरी, या लो पाँच पाँच सोने के सिक्का धरो। कहते हो कि नाई ठगहरी किहो है। अब एका बेच के बनवाओ, जौन जौन बनवाओ खतु का। आज पड़ गए इन्हों ससुरो बाबो। अब ऐसे ठगहरी हमार लोगन होन करी। चलो उठाओ या काकू। तोरे दिमागी तो बड़ा खुश हन, मान गन बड़ा दिमागी हो। चलो।